इतना कुल कमवो कराए नहीं, जब तनी सी चटनी माँगे तो बिना आम के चली आइन, चटनियो नहीं बनइहैं। केतना हमार बेइज्जती होई, उ तो हमहीं जानित है। दुबारा से कहियो हमार हाथ बटइबे नहीं करिहैं। जीजी तुहें माँगे अइबे नहीं करते, ऐसे कैसे तुहें डाँट के भगाई देइहैं? चलो हम चलत हई। सुनो, जैसे बतावत हई वैसे करबू। बूढ़ा के हम बतिया में उलझाए रही, पिछवा तू चार ठो अमवा तूड़ लेबू। माँगे से तो देबे ना कीन, अब तो चोरावे का थे। देख लइहैं ना तो हमार कुल पनौती उतार नइहैं। तै तो जनबे करत है दखिनहिया के सास कैसन है। अबहिने बुढ़िया के सराप वराप के हम आवत हई, अतः फिर वहीं चले के कहत है। चलो ना जीजी, अबकी हम चलत हई ना, देखियो कैसे आम माँगा जात है। तब यही लागे चली। हाँ, यही लागे चलो। कहाँ रहि गइन अम्मा, अबहिन तक आइन न। घर में एतना काम पड़ा बा, इहाँ हम्मे आम रखावे के बैठाई दिए हैं। जीजी, कहाँ दखिनहिया के बूढ़ा बैठी है? ई तो दखिनहिया बैठी बा, बेकारे के न तू डेरात रहू। अरे, अबहिने रहिन है, वही तो हमें डाँट के भगाइन है। चलो, यही से अमवा माँग लिया जाए, चार ठो तू माँग ली, चार ठो हम माँग लेब। ए दखिनहिया, दखिनहिया। का रे दखिनहिया, सुने हैं तोरे सास के बहुत तबीयत खराब रहा, उहै देखे आए रहे, कहाँ हइन तोरे बूढ़ा, कहीं देखात ना हइन। उन्हीं के बैठ के तो हमहू अगोरत हई, हम यहाँ बैठा के अपना पता नहीं कहाँ चली गइन। ए दखिनहिया, हमरे घरे हमार ननद नंदोई आए है, तोरे बूढ़ा आवे के पहले तोरे पेड़वा में से दुइ चार ठो अमवा ले लेई। अरे जीजी, एमे पूछे पुछावे का बा? तोहार ननद नंदोई माने हमरो ननद नंदोई हइन, जाके पेड़वा में से अमवा ले लेव। देखियो जीजी, दखिनहिया दयालु है, एकर बूढ़ा खाली खचड़ी है, ई सही बा। जाके जल्दी से अमवा ले लो, आ दुइ चार ठो हमरहू खातिर ले लियो। ए दुलहिन, दुलहिन। चाची तू आई गयू, और तोहार तबियत कैसन बा? का बात है, जेका देखो सब केहू हमार तबियतिये पूछे आवत हइन, और तो कहियो नाहीं केहू आवत रहा। जा रे दुलहिनिया, तै आपन काम कर, अब हम आइ गई। ई के पेड़वा पे लटका बा? का रे बनवरिया बहू, तै मनबे नाही, केसे पूछ के चढ़े है पेड़वा पे? चाची अपने मर्जी से नाहीं चढ़े है, तोहरे पतोहिया से पूछ के चढ़े है। तै नीचे उतर, नीचे उतर, हमसे नाहीं सके त हमरे पतोहिया से पटिया के माँगे है। तोहार पतोहिया देवे कहत बा, तू देवे से मना करत हऊ। तू यहाँ से सीधे से जात हऊ कि नाही? पतोहिया घर के मलकिन है। अरे चाची, तनी दुइ चार ठो अमवा दे देतू ना, केतना अकेलवे खइबू? का यहाँ हम बाँटे खातिर बैठी हई कि जेही आई वही क उठाए के दे देऊ? रहाय दे ललका, तै केसे मंगतो है, ई तो खुदे पकी आम हइन, पता नहीं कब चुइ जाए, कौनो ठीक बा। वैसे ही अबहिन इनके गणझरी पकड़े रहा, सबके सरपुआ बटोरिया तो गणझरी तो पकड़बे करी। अरे मोरी माई रे माई, जिज्जी बुढ़िया तो सहिए में गुस्साए गए, भागो यहाँ से।